ए बाबू नरदहवा, यह दतुला बहिनी बैठी ही बगले तोरे, पूछ ले चाहे, हम कुछु नाई कहन तोरे मेहररुआ का, तब्बो चली गन नैहरवा। हम कहाँ रहन, हम नाई रहन कोठरिया मा, बड़की भौजी रही। कि नाई बड़की भौजी, तू नाई रही? दतुला बहिनी नाई रही हो पछुआहा, हम रहन दादा, इतने जल्दी भुलाए जाती हो। तू तो रहबे किहू बड़की जिज्जी, लेकिन तो दतुला बहिनी तो 24 घंटा रहती सथवा। अरे बाऊ नरदाहे, जाओ लई आओ, घरा तनिको नीक नाई लागत है, चली गई तो पूरा भंभराटा था, सून लागत है। अच्छा ई बता बड़की माई, तहूँ बैठी है, बड़की आजू बैठी ही, नईका माई हमार बैठी ही, दतुला बुआ बैठी ही, छोटकी काकी, मझिलकी काकी। अच्छा सब ई बताओ कि जब उ जाड़ा मा नहाए से डेरात ही हमार मेहरारू, तो का करवा का से नहवावत हो? तो अरे करे नरदहवा, मने केकर मेहरारू नाई नहाती बाबू? नाही तो वह जाड़ा मा नहाए से डेरात रही, तो कोनो जरूरी है कि वन्हें नहवावे लगती हो? अरे काम धाम से मतलब रहा तोहरे लोग का, काम धाम वह करते रही। तो लइया रे बाऊ, काहे केहू गलती निकारत है? आ जाओ मोटरसाइकिल मा तेल भरा लो, बैठा लाओ। हमरे लोग तो वैसा नहीं कोयली बिना रह पाई थे, एकदम सून लागत है घर। बड़की माई सून तो लगता है, मने हम आपन दुखा कैसे गाई, रात के रात हमरे नींद ना आवत है बड़की माई। तोहरे लोग के नाते हमार कोयली चली गए। फोन फान लगा लेबो, बतवा ले और काव कही हमरे लोग। अरे बाबू नरदहवा, यह देख कान पकड़े हई, हम ऐसन कुछु नाई कहित पतोहे का अपने कि ओकरे बात लाग जाए। वह रजइया बलुक मांग लेहन रतिया मा कि दे दो बच्चा, हमरे लोग बूढ़ पुरनिया होई, जड़ात है, दुइ ठू ना साटो, यक्का ओढ़ो तू। हाँ बाबू, पछुआहिया यह तना कहिस है, और ना कुछ कहा वह गइस है। अरे बड़की माई, तो कहाँ हम नईकी अम्मा का लगाई था कुछु? हाँ तो बाऊ, हम ना कुछ लगाए। बड़की माई हो, तू नाई जनती कोयली बहुत अच्छे विचार क ही। नईकी अम्मा का कब्बो बुराई हमसे नाई करत सूतत का राती मा। हाँ, बलुक यह तना कहली कि कह दो हमें 4 बजे पछिलहरा के ना जगावे, 5-6 बजे भी नहीं जगावा करे जब अजुआर होई जाए। हाँ रे बाऊ नरदहवा, तो कहाँ तोरे मेहरारू का गलती हमरे लोग निकारी थे? अरे हमरे लोग जानी थे बच्चा अभी कम उम्र बा, धीरे धीरे सीखी। हम तो कुछ बोल ही न जाए तो का। हाँ, पछुआहा भौजी नाई कुछ बोलती बोलती, झूठ नाई कहा। अरे पछुआहिया, उ चली गई तो जानी नाई पाए। नाही बुढ़िया अम्मा, तनिको नाई जानी पाएन, अपने पछु वाले कोठरिया मा सूती रहन। वह रजाई ही चली गई कोयला के, ओकरे बाद गई ओढ़ी के सूती, उनके उहई लाग गए। हाँ, अब कोयला के मन मा का रहा, एका के का जाने। उनके मन मा मझिलकी काकी है रहा कि अब्बे आ जइहे नईकी अम्मा हम्मा जगावे कि उठो उठो, भिन्नही होइगा, चलो नहाओ काम करो। जा रे बाऊ जा, किराया भाड़ा ले ले, हमसे ले आओ। या बाऊ देखो, पछुआहा कहत ही किराया भाड़ा ले ले, हमसे ले आओ। पछुआहिया मा नाई कमी उमी है कुछु। हम कुछु नाई बोला जाइत, कबो कभार ऐसे कुछु नीको बतिया कहबी तो जानी जाती बा कि हम कुछ उल्टा कहत ही। कुछ कहबो ना किहो नईकी अम्मा तब। अरे बाबू, चाहे उल्टा चले चाहे सीधा चले, हम नाई यह नाते कहित कि गांव भर हमरे ही मा कमी निकरी है कि दूसर महतारी होए आही तो लड़कन का सतावत ही। सही कहत ही पछुआहिया। हाँ तो बड़की जिज्जी जान लियो, बहुत बचावे का रहत है, बहुत बचावे का रहत है, और बचाइत है। तब और का दादा, पछुआहा अपने दिमाग से चलत ही, तब कोयली के साथे निबाहा है। इतना तो है, कब्बो कब्बो कान कैसे कोयली पतोहिया हमार पूरी बतिया समझी जाती कि अम्मा कहाँ नीक कहती, कहाँ बेकार, लेकिन कब्बो कब्बो कानी कहे झक्काई जाती। माने मोहाक तो सबका मानत मोहाती कोयली, बकिर तो कहूँ कहूँ गड़बड़ाए देती। कुछ ना गड़बड़ावत ही, केउ जनी वन्हा जाड़ा मा ना ढेर परेशान करो, अब देखो नीक से रहैं। ये तो बाऊ नरदहवा, तो खपड़ी चढ़ाइबे अपन मेहरारू रे। हाँ, मने बताओ, तोहरे मेहरारू के देखी देखा, जतना नई नई पतोह है सौतरी ही सभई से करे लगी हैं। अरे बाबू, ऐसे काहे कहत है? हमरो लोग पतोह बन के आए रहन है घर मा, कैसे निबाहेन आज तक कुल? दादा, हम कैसे कही, हम आए रहन दुल्हन बन के, अब बूढ़ा हमरे हमें इतना डरवाए रहा है, कहे मूड़े पर से अचरा गिरे ना पावे, तब से वही डर के मारा आज तक कुल आदत परा है, मूड़े पर से अचरा नाई गिरे दीत। हाँ बाबू, ऐसे कुल हमरो लोग काटत रहन, निबाहत रहन बच्चा, ऐसे नाई उमिरिया होई गए आज। हारमन हुआ, मोहात हो, अरे भाई तहार मेहरारू हम मोहाबो काहे नहीं, जाओ अपन तेल सेल भराए लो गाड़ी महिया लई आओ। आ जनी बड़की माई जाई याने ना आवे तो। बड़की माई बहुत मुँह लागत उनका। ना सरिया ललके बस सुन ली, ऐसा कोयली वैसा नरदहवा, बूझी नहीं पावत है काव केहू के सामने कहे के चाही। कुल बूझी था बड़की माई काव केहू के सामने कहे के चाही, जौन कही था सही कही था। करिया फाटो था, मेहरारू चली गए छोड़ के। हे बहुत तो कोयली घतरुआ लागे। तो का भाई, मेहरारू के असर मर्दे के ऊपर होई जात है, उनका जूठा खात रहन तो बोला बनाई वनही गत। करिए तो अपने मेहरारू जूठा खात रहे रे, मेहरारू जूठ कुठ नाई खाए के चाही बौरावा। आपन पुरान ढोंग अपने लगे लिहे रहो। मर्दे मेहरारू मा इतना प्यार मोहब्बत रहत है, एक दूसरे के जूठा खाई ले तो पाप होई के का? तब्बे कोयली हमसे कहत रही कोठरी मा हमरे दोनों जने खाना चलो साथे खावा जाए, कि मने तोहरे लोग के सामने जूठा खाती तो तोहरे लोग ऐसे टोकती हो कि एक दूसरे के जूठा ना खाओ। बियाह कई देती हो सब जनी, साथे रहक परत है मेहरारू के, और जूठा खाई लियो तो बड़ा दोष होई गए। खा रे बाऊ खा। हाँ बाऊ, एक और तो कोयली खियाओ, एक और कोयली तो का। हाँ तो कोनो देखा जात हो हमरे कोठरिया मा, ऐसा है हमरे दुई जने खाई था। एक कवर अपने हाथे मन के मुंह मा डारी था, तो वह एक और अपने हाथे हमरे मुँह मा डारत ही। इतने मोहब्बत से दोनों जने रहत रहन। तोहरे लोग छोड़ाई दिहु, याद आवत है उनका। तो भाव घूम फिर का हमरा ही लोग का कहत है, तोहरे लोग छोड़ाई दिहु। आपन मेहरारू ना सुधार पावत है, तनी घर में टुन्न होई के चली गए। मना कहत है केतना रोई। हे बाऊ, रोवा उवा ना, फोन नंबर धरे होसु तो लगाइ ले फोन और बतुआइ ले और कहि दे कि है बड़की आजी, बड़की माई, नईकी अम्मा, दतुला बुआ, मझिलकी काकी, छोटकी काकी, सब बैठी ही और कहत ही जाओ लइ आओ। कहि दे इसे अपने मेहरारू से, लगा फोन लगा। उहे करही के परी। अच्छा लगाई थे, केहू बोले ना। केहू ना बोले हो, लगा बाऊ लगा। हाँ, इंडिया फ्री कहि दियो, हमरे लोग बोलिया सुन ली पतोहिया का। वैसे ना ही बेचारी लगे मुँह लागत है। हाँ, तनिको जियरा नाई लागत है सही। अरे अब तक हो तो एक दुई गाना सुने के मिलत। ना मझिलकी काकी याद दियाओ, वह गनवा वनवा तो और याद आवत है तो करेजा फाटत है। ना याद दिलाओ। लगा नरदहवा, लगा फोन लगा बच्चा लगा, ना हंसा। अच्छा बोलो ना, लगाई था। बताओ, अब कोइली पतोहिया होती तो यही आगी लगे, आगी सेका करत, ये गाना हमरे लोग का सुनावत। ना बड़की माई, ना तड़फाओ, होसवा होसवावन है। यही नाते तो अम्मा जब जियत रही तो कहे रहन कि गौने के राही नाई, बियाहे के राही लाइब। हमें का पता कि चली जाती। जितना ही अगिया बरत है बाहर बाहर, उतने हमार करेजवा। तब तो बहुत तोरे ठंडी नाई लागत होई। अरे बाऊ रिसियाए ना, बड़की माई हुआ मजाक किही है। लगा लो बाऊ, लगा लो, नरदहे फोनवा लगा लो। ठीक है, लगाई था, सबके मन है तो लगाई था। बोले ना रे अम्मा, ब्लाउजिया में फोन खुरखुरात रहा, कनक लगा लगा ही देखी के हुआ। नाई बोलब, नाई बोलब बहिनी, देखो के न हमार दमदा हुआ। तनिक तेज कर, या बहिनी कोइली, तनिक तेज कर फोनवा। चुप रहो, सबै तेज करे है। Hello, hello, hello. Hello, hello. के हो, कहाँ से बोलत हो, दहिजरू पूत के हो? रे ई कुल का करे, पहिले दहिजरू पूत तो कहे लगी के न नाते पाते में की के होता। नाई जनते थे अम्मा, रुआंग नंबर वाले बड़े गन्हाउर कुकुरवे दरिद्दरवे हुआ था। रुआंग नंबर हुए तो धई दे पुनवा बच्चा, खइकवा खाओ नहीं ठंडाई जाई। हेलो, कोइला। हे अम्मा, जैसा हमार दुल्हा है नाई है, वैसा कहता के न हमार दमदू हुआ। हाँ तो अम्मा चुप रहू, चुप रहू, दुई रोज बाद तुमन का आवाज सुने पान है, तरसत रहन। हेलो, हेलो, कोइली। हाँ, बोलो, हाँ कोइली। कोइली, तू काहे चली गई छोड़ के अम्मा? तो का करी, बड़े भी नहीं पछिलहर के ठंडी में नहवावत ही। ठंडी भर पतोहन का अपने नैहरे रहे के चाही और गर्मी के दिन में जाए के चाही। हम ही ई रीत निकारी था ई फैशन। अब ऐसे आगे से जितना संसारवा में पतोह ही कुल अब करिहैं। क्यों नाई करी, जे जे आए रही तोहरे साथे बियही बियही सब ही, तू ही एक ठो चली गई छोड़ के। ए, ढेर दिमाग ना खराब करा, जाने रहो। हम कहि दिए बाटी तो कहि दिए बाटी, ठंडी भर नैहरिया, गर्मी में ससुरिया। यहाँ देखा था बना बनावा खइका आगे आई गए, जात रहो बैठ के खाए, और वहाँ तो कुल करो तब पाओ। तू चली आओ ना, हम बना के तुहा खवैबा। मजाक किहन है। कोइली देवी कहाँ कामे से डराइली हो कि काम ना करे के पड़े। तनी घरी में कमवा पड़ियल को धोई दियत रहन। हे, हे, हे दुल्हा, कहूँ नहीं कि ससुइया हमार चुंगली तो नहीं तुमसे करत रही कि कोइली ना एको काम धाम करत ही? नाही, नहीं काम में तहार चुंगली उंगली कुछु नहीं करत ही, तहार बुराई वा नहीं करती। हाँ, सही कहा, बुराई तो सही नहीं करती। बाकी तो यक्का बुरैया है, बड़े दिन हवा नहवाए देती। पहली तू चली आओ, आज अम्मा कहत रही कि एक रजाई नवा हम भराए लेत बाटी, दे दी था साटी के सूतो दोनों जने। यही नाते तो आयन है कि रजैया मिल जाए। तो अम्मा रजैया भराए लिए तो आ जाबू। कोइली तुहा बिना घरा सून लागत है। अच्छा पहले ही बताओ का पहिने हो आज? बुसट पाइंट। और तू? हम ना रानी कलर का जामुनी, जामुनिया गाढ़ा, वही रंग का साड़ी, भरी भर बाह चूड़िया, आ अगवा बरवा साधना कट थोर थोर निकारे रही था जैसा, वह रही था जब, वैसा अगवा मथवा के किनरवा किनरवा बरवा निकारे है। अरे बाप, तब कितनी सुंदर लागत हो, बुनाए देखे के पाई था। इही नाते जान के तू बताए ना है, और जान के बतिया खो देना है कि तू ऐसे कहा तो हम सुनी। इतना मुहाती तो का करे चली आए? अरे हिया बहिनी, अरे सुनी, रख दे फोनवा, खाए ले पहिले। हमरे लोग यहाँ से उठ के चली जाई तब बतुआ अपने दुल्हा से। तो हमार कौन गलती है रे अम्मा, जब उनका फोन आएगा? हम जानत रहे कि तहु आवाज यहाँ चबरी के बैठी रहबे और सुनबे पूरी बात। सुनत हो दुल्हा? हाँ, कुल सुनी था, तोहरे आजू का आवाजिया है, तोहरे अम्मा का। यही नाते तू खुल के नाई बतवाए पाई था। चली आओ, तू तो कहा थी खाना परोस के धरा है, खाए जाई तो यहाँ हम खाए नाई है, न रात में खाए, न भी नहीं, न आजुन। काहे नाई खायो? खायो काहे नाई? ऐसे रिस लगवाइबो तो खाए नाई पावत है। अब वो चली आई, बहुत मोहिया लागत है, का करी, पछतात है आई का। कैसे एक और खाई तो नहीं खा पावत हूँ। अरे हे कोइली, अरे इतना मोहात है जब रोवत है, तो बोलाए ले बिहाने चली जा। चुप रहो रे आजी, झूठे रोए ना। कवन नौटंकी करैली? काहे झूठे रोई बहिनी? चुप रहो अम्मा, तैं नाई जनते, ऐसे झूठे झूठे रोइब तो दुगुना तिगुना चौगुना मोहइहैं मर्द लोग। और जब मेहरारू मर्दे के आगे नाई रोइहैं तो लुआठ मोहइहैं मर्दे। बड़ा दिमाग है हमरे कोयली नतिनिया क। Hello, hello. हाँ, हाँ, बोला, सुनित है। तू रोई दिहू है ना, रोई दिहू है तो हमार और करेजा फाटत है। हले बड़की माई से बतुआओ। देई बड़की माई का? कैसे बतुआबू? सब यहीं है, चाहे बड़की माई से बतुआइ लो, चाहे दतुला बुआ से, चाहे छोटकी काकी से, चाहे मझिलकी काकी से, चाहे बड़की आजी से। कौनो काकी माई आजी से नाई बतुआए क है, हम खाली तू से बतुआब। अरे तो वनही लोग कहि दिए तो तू चली आओ, यह नाते कहित है। हम बहुत जाड़ा भर ना आए, तू रखो। काम धाम कइके रात में 12 बजे छुट्टी पाइत है, तब जाइत सूतित है। ओकरे बाद 4 बजे से डर लाग रहत है कि सुतले ना रह जाए, अजोर होइ जाए, ससुरे में उठि के कुल काम करे खाए। ऊपर से तोहरे घर में गहूँ नाई मिलत, और जब से आए हैं तब से 100-150 भोजपुरी गाना गायन है, और आधा भुलाई गए, हुसा हुसा गावे के परत है। तो आखिर कौने चीज में तैयार हुई हो? कहित है तू ना नहायो, हम खाना बनाई दिए बाय। हाय रे पपई, खनवा हमार ठंडाई के खाए नाई देत हो तू। जब से तू चली गई तब से तहार हई वाला गनवा ज्यादा हंसाइत है। सैया मारा ला गड़ैया में गिरैया मछरी। ई कुल सोच ली थे तहार गनवा तो करेजवा फाटे लागत है। अच्छा तो तू है करती एक ठो गाय दीत है, हम खाना खा लेवे दिया। तब फुर्सत मा राती का 8 बजे फोन लगई पाए। और कैसे खुलि के बतुआई यही हमार आजी और अम्मा मुँह छेके बैठी ही दोनों जनी। यही बहिनी काहे से कहत ही उठ के चली जाई बतुआई ले। हमरन के जाई थे तू बतुआओ। चुप रहो रे, चुप रहो, हे आजी, हे अम्मा बैठी रहो, झूठे इतना कह दिया ना उनसे। ठीक है, तो तू सुनाई दो थोरे गनवा के जौने तीहा होई जा हमरे। ओकरे बाद 8 बजे रतिया मा भुलायो ना लगायो फोनवा। यह बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, अम्मा, आजी सब बैठी हैं, उन्हू लोग सुनी है। तो कह दो फोनवा कहाँ इंडिया फिरी, और हम मेहरिया से गाई, और उन्हू लोग सुनी है, उन्हू लोग का मना मानी जाए। हाँ, तो सभे तहार गाना हो साथी हो याद करत ही तू है, और सभे बहुत दुखी है तू चली गयू है। तो आइब ना, का भला भा करकट करे हो, अइबे नाई करब। अभी एको लड़के बच्चे वैसा नाई हमरे भाई, और सोचत हो कि ये चली गई नैहरे, अइबे नाई करी है। अबहीं तो हम आई ही खाए। हाँ, हाँ, ठीक है, तब सुनाओ गनवा। लेकिन तो जब 8 बजे फोनवा करियो, तो कहि दिहो अइबै कि जौने हमार मना लागे। ठीक है, खाए ना देबू? खाओ, खाओ, हम तो खनवे नाई खाई थे। अरे तो गनवा गाई थे ना, वह तोरे खनवा बराबर है जाई। हंडिया फिर करो गाई जोरे। करेन, करेन गाओ, सही बात कहत हूँ, खनवा का काम करी तहार गनवा। हाँ तो ढेर नाई गाइब, एक टोक गाइब, ओकरे बाद खाना खाई का, और जात हई मोबाइली मा बैठ के अपने बियाहे के कुल फोटो देखब, तब रात मा लगाई फोन तोहरे लगे। हरदिया लगावे वाला फोटिया, मेहनिया लगावे वाला फोटिया, बियाहवा होत का फोटिया, जयमलवा परत का फोटिया, दुल्हवा बैठावत का फोटिया, कुल हमरे बियाहे का फोटो पर बैठ के देखबै। और हम तो कुल वीडियो अपने बियाहे का देखबै, जितना परा है चैनल में। हे हाँ, इहो आइडिया सही है। हमहू अब अपने बियाहे का पूरा वीडियो देखब जितना परा है। हे भाई, तू बात बढ़ौते जात हो, और हमरे मारे भूख के पेट कल्लात है। गाय थे तुक सुनो, हम फोन काट देबे हर से। जैसे गाय हुअब तैसे फोन काट देबे, और बीचे में बात हुमासे ना, नाई तो आई बनाई। तनिको नाई हुमासब, तनिको नाई हुमासब, तू काट दियो बकिर तो गाय दियो। ए दुल्हा, तेज करे हो फोनवा, अब सुनिए बड़की माई वाई हमार, कह दे तेज, कह दे, सुन ले अनहु लोग, हमरे बहुत महिया लागत हवन के लोग के। हाँ, तेज कई दिहन, सभे सुनत है, गाओ। हे कहेला कि रेडी रखो पीसी कई मसाला हो, लुंगी पहिन के तो भुअर भुअरा जाला हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारला, आय हाय हाय, हे सैया मारला, गड़हिया में गिरैया मछरी। अरे बाप, और मोहिया लागे लाग। भला बा तू सही बौराई के बाट्यो, एक ओर गवावत हो कि तिहा होई जाई जियरा का, ओकरे बाद कहत हो और मोहिया लागे लाग। तू चली गई हो, कान कितना वीडियो देखा ले, फिर तार आवाज नाहीं सुना पावत हो। उनके लोग का तो आदत पराई दी था भोजपुरी गाना सुने का। हे, सही कहे। 2-3 दिन है वीडियो देखा ले, हमार गाना पूरा पूरा नाहीं सुने पाए ना। अच्छा, उनके लोग करती हम फिर से गाय देब पूरा पूरा आइब जब। हाँ, तो वीडियो देखा वाले 150-300 कमेंट करे रहे, कोयली चली आओ, कोयली चली आओ। बात बनायो, झूठ बोले हो, कमेंटवा कुल पढ़ी था, अब पढ़ाई ली था सखी ओखी से, क्यों नहीं लिखे रहा कि कोयली वापस आ जाओ, झूठा। देखिए अम्मा, आजी, सुनी, झूठो चुप होई गए। हाँ, पूरा झूठा है। का भा बहिनी, काहे फोनवा धई दिहू? तब का करी, झूठो चुप होई गए। कहा था वीडियो देखा वाले कमेंट करे रहे, कोयली वापस आ जाओ, वापस आ, झूठ बोला था। हम नहीं कमेंट पढ़न हो, पढ़वान हो सबसे, कहूँ नहीं लिखा रहा। लिखा होत तो चली गए होत, नहीं लिखा रहा। ताओ हम खाई भर पेट वहाँ नरदा है। अरे दादा, मर्दक नौवा ले लिहिस। अम्मा रे, हम जाब नाई चाहे जौन होइ जा, कोयली देवी होई, कोयली देवी, जाड़ा मा नाई जाब ससुरे। तब खा लो बहिनी, खा लो खनवा।